ए पेलई काका, कौनो मेर हमें बचा लियो, हमरे कुछ बचा नाहीं है, एकदम तबाह हो चुका है ना हम। अरे भाई, का कुछ बतइबो, यही में काहे बतुआत हो बहराइची? तू अबहीं जानी न पावे पेलई काका, यनकै पटीदार जौन बाटे राम पदारथ, वो चरपहिया गाड़ी लइके आए रहे। वही देखी देखा यऊ गए टन से 15 लाख रुपए के स्कॉर्पियो फाइनेंस करा के लइके चला आए रहे। 6 महीना ओकर किस्त नाई भर पाइन, बैंक खींच लइ गए गाड़ी इनके मुहारे पर से, उहै तबाह होइ गए हैं। अरे तो वमहन कौन बड़ी भारी तबाही आइ गए हो बहराइची? जैसे गाड़ी लइके आए रहो, किस्त नाई भुगतान कर पाए, बैंक अपन खींच लइ गए। अब बैंक अपने घरे खुश बा, तू अपने घरे खुश रहा, वमहन कौन बड़ी भारी समस्या तुम्हें हुआं चली जात बा? नाही काका, भाई तुम्हें पूरा जानकारी नाही है। जौन डाउन पेमेंटवा भरे के रहा ना, वोका 2 लाख रुपया ब्याजी पे उठाए रहन ठाकुर से। अब समझ में नाही आवत कौनी मेर भरी, सोचन ना गड़िया चलाए वाला के अपन कमाए के भर दिया। अब गड़िया नाही रहि गए, रुपयो चला गए, हमें तो लागत है खेत बाड़ी कुल बेचिन दिए के पड़ी अब। अब नीक बाजो है तू। अब जैसे हाँक ले चाहत रहा ना कि डंडियाई तो फाड़ डारी, वका कुल देखबे नाई करबो, गच्च दनी लील लेबो तो फारी है ये, ओमन केहू का करे भैया? हम वैसे सात हाथ एक तरह धसा बैठा हन, तू और मौज लिया था। या सा चिरौंजी भैया मदद करे के करो, मौज न लियो ना, अब बचा माहुर खा लेब, कहूँ का जान लियो। चिरौंजी सही तो कहत बाटे हो बहराइची, कुछ गलत थोड़ा कहत है। जैसे तोहार पटीदार कस कमात है, कितना कमात है, ओकरे का क्षमता है, वह कुल विषय तुम्हें विचार करे रहा कि नहीं करे रहा? वका कुल सोचही नहीं है, पटीदार जौन करत है, भले मुहारे खड़ी करे जगह नहीं, लेकिन करब उहै हम। तो भैया जब वका करबो तू बिना विचारे, तो भोगबो तू ही करबो, के तीसत थोड़ा आई तोरे जगह भोगे खातिर। नाही हो काका, पूरी बात यह मेर है कि हम चाहे उजह जाई, हमार चाहे कुल सत्यानाश होइ जाए तो होइ जाए, लेकिन पटीदार यक्कौ सूत न बढ़ पावे, यह मेर है। हमें ई कुल कुछ समझ में नाहीं आवत है। एक तो गाड़ी मुहारे पर से चली गई, जान नाश होइ गई, मेहरारू अलगे छोड़ के चली गई है। हमारे एक्कौ अकिल बुद्धि काम करत नाहीं है चिरौंजी भैया, ज्ञान वान हमरे समझ में नाहीं आवत, हमें ज्ञान न दियो, मदद कर सकत हो तो कराओ। यस है बहराइची, अगर पेलई प्रसाद का मदद चाही तो सुने के पड़ी, सुने के क्षमता हुए तब आयो हमरे लगे मदद मांगे, नहीं तो वही रास्ता से लौट जाओ, नहीं आयो है, नाश बने के। देखी देखा अपन खूंटा में बझाए के फाड़ डारो तो हम ओकर ठेका छोड़ब ले हन। ठीक बा काका, जवन तोहार मना का है तवन बोल डारो हमें, लेकिन यह आफत से कौनो मेर हमें बहरे निकाल लो, नहीं हम खतम हो चुका है, का जान लियो। हाँ, तो अब हमें ई बताओ कि जब तोहरे 6 महीना किस्त झेले का औकात नहीं रही, तो इतना बड़ा हिल गाड़ी ले गयो का करे रहा तू? नाहीं काका, उ कुल रहा, हमरे सारी व्यवस्था राखे रहन, 1-1.5 लाख रुपया धरे रहन, लेकिन जब गड़िया लइके आयन तो कुल पटीदारवा ठोनी मारे लागे, खवाओ पियाओ कुछ, वही चक्कर में तो भंडारा करे के पड़ा, वमहन चौपट होइ गए न ढेरा, नाहीं किस्तिया तो झेलिन लइ जाई 700-800 रहा। अच्छा हाँ, बिचवा भंडारा केहे रहे बहराइची, हमहू गए ना खाए काका ओमन। अच्छा, तो तोहरे तबाही में पूरा पटीदारी के हाथ रहा। बहराइची यस है, जब केहू बुढ़बक के भैंस बियात है तो गौंवा भर कथरा लइके दौड़त है। महान तोहार बहुत ढेर गलतियाँ है नाहीं भैया। नीक और ना पटीदारे अस बेकार। अगर कौनो कार्य प्रयोजन ठानो, महान चार ठो पटीदार मुहारे अपना खड़ा हुए, तब दुनिया तुम्हें धृष्ट है कि सार महा बेकार है, पटीदार मोहरो पैबे न किहिन। और जब तू बिना सोचे विचारे पटीदारे के देख के अपन खूंटा में बझाए के फारो, तो तुम भर बुड़बक तब नाहीं है दुनिया में। हाँ भैया, जैसे जब गाड़ी ले आ रहे हो, तो 100, 200, 500 रुपए की मिठाई मंगा के ओका बंटवा देते हो, पटीदारी भरे में फुर्सत ले लेते हो। अब पटीदारन के चाहे तुम्हारे चौपट होइ गए हो। तो हमान केहू का करे भैया? नाहीं हो चिरौंजी लाल, मदतिया करे के पड़ी सारे के। नाहीं जो कहूँ बह बिलाई के साथ तो चार मनई हमहू धृष्ट हैं हो, हमहू पटीदारे तो हो एकर सारे के। तो एक महीना रहे नाहीं, वही बिचवा में मारी कुल गोड़ के धर दी सारी। यस है बहराइची, तू जा मुहारे बैठो प्रेम से, ठाकुर से हम भेटाई लेत है, वह तुमसे तगादा करे नाहीं है। कौनो में तोहरे मूड़े पर से वजन तो हटा देब, लेकिन एक चवन्नी छोड़ब नाहीं, ओकर तोही के भुगते के पड़ी पूरा, एका जाने रहो। काका, हम तोहार उबिरिया भर गोड़ धोए धोए पियब, कौनो मेर हमें यह खरस तक से निकाल लियो काका। नाहीं, नाहीं, गोड़ धोए धोए पियब फुर्सत नाहीं मिली बहराइची। आज के बाद कौनो फैसला करबो, अकेल नाहीं करबो, तू काका से पूछ के तब करबो, जाओ।